नमस्कार, प्रणाम। मैं हूं पवन गोस्वामी और आप सुन रहे हैं काका हाथरसी की कविताएं। पुलिस महिमा, पुलिस के महिमा बड़ी न्यारी होत है भइया। ई कविता मा सुनो, आनंद आइ जाई। पड़ा पड़ा क्या कर रहा रे मूरख नादान, पड़ा पड़ा क्या कर रहा रे मूरख नादान, दर्पण रख कर सामने निज स्वरूप पहचान। कि पड़ा पड़ा क्या कर रहा रे मूरख नादान, दर्पण रख कर सामने निज स्वरूप पहचान। निज स्वरूप पहचान नुमाइश मेले वाले, झुक झुक करें सलाम खोमचे ठेले वाले। कि निज स्वरूप पहचान नुमाइश मेले वाले, झुक झुक करें सलाम खोमचे ठेले वाले। कह काका कभी सब्जी मेवा और इमरती, कह काका कभी सब्जी मेवा और इमरती, चरना चाहे मुफ्त पुलिस में हो जा भर्ती। कि चरना चाहे मुफ्त पुलिस में हो जा भर्ती। कोतवाल बन जाए तो हो जाए कल्याण, और मानव की तो क्या चले डर जाएं भगवान। कोतवाल बन जाए तो हो जाए कल्याण, मानव की तो क्या चले डर जाए भगवान। डर जाएं भगवान बनाओ मूछें ऐसी, कि डर जाएं भगवान बनाओ मूछें ऐसी, ऐंठी हुई जनरल अयूब रखते हैं जैसी। कि डर जाएं भगवान बनाओ मूछें ऐसी, ऐंठी हुई जनरल अयूब रखते हैं जैसी। कह काका जिस समय करोगे धारण वर्दी, खुद आ जाए ऐंठ अकड़ सख्ती बेदर्दी। कह काका जिस समय करोगे धारण वर्दी, खुद आ जाए ऐंठ अकड़ सख्ती बेदर्दी। शान मान व्यक्तित्व का करना चाहो विकास, और गाली देने का करो नित नियमित अभ्यास। शान मान व्यक्तित्व का करना चाहो विकास, गाली देने का करो नित नियमित अभ्यास। नित नियमित अभ्यास कंठ को कड़क बनाओ, बेगुनाह को चोर, चोर को शाह बताओ। नित नियमित अभ्यास कंठ को कड़क बनाओ, बेगुनाह को चोर, चोर को शाह बताओ। काका सीखो ढंग रंग पीने खाने का, काका सीखो रंग ढंग पीने खाने का, रिश्वत लेना पाप लिखा बाहर थाने के। काका सीखो रंग ढंग पीने खाने के, रिश्वत लेना पाप लिखा बाहर थाने के। तो और छोटी छोटी कविता भइया, यही में यहाँ दुइ ठौरे और काका जी के सुनाइत है कि मोटी पत्नी, मोटी पत्नी काका हाथरसी जी के भी कविता आय। वहाँ हम दुइ तीन कविता आपका छोटे छोटे सुनइबे काका जी के कि 2.5 मन से कम नहीं तौल सके तो तौल, 2.5 मन से कम नहीं तौल सके तो तौल, किसी किसी के भाग्य में लिखी ठौंस फुटबॉल। कि 2.5 मन से कम नहीं तौल सके तो तौल, किसी किसी के भाग्य में लिखी ठौंस फुटबॉल। लिखी ठोस फुटबॉल न करती घर का धंधा, और 8 बज गए किंतु पलंग पर पड़ा पुलंदा। कि लिखी ठोस फुटबॉल न करती घर का धंधा, 8 बज गए किंतु पलंग पर पड़ा पुलंदा। कि कह काका कबिराय खाए वह ठूसम ठूसा, कह काका कबिराय खाए वह ठूसम ठूसा, और यदि ऊपर गिर पड़े बना दे पति का भूसा, यदि ऊपर गिर पड़े बना दे पति का भूसा। तो और भइया महा एक ठोरे और छोट कविता काका जी के यही में जोड़ित है कि घूस के महातम कतना होत है। कि कभी घूस खाई नहीं, किया न भ्रष्टाचार, कभी घूस खाई नहीं, किया न भ्रष्टाचार, ऐसे भोंदू जीव को बार बार धिक्कार। कि बार बार धिक्कार व्यर्थ है वह व्यापारी, और माल तौलते समय न जिसने डंडी मारी। कि बार बार धिक्कार व्यर्थ है वह व्यापारी, माल तौलते समय किसी ने डंडी मारी, माल तौलते समय न जिसने डंडी मारी। कह काका क्या नाम पाएगा ऐसा बंदा, और जिसने किसी संस्था का ना पचाया चंदा। कह काका क्या नाम पाएगा ऐसा बंदा, जिसने किसी संस्था का ना पचाया चंदा। और एक छोट कविता यही में है भइया काका जी के कि पिल्ला, पिल्ला एक कविता है, पिल्ली पिल्ला काका जी के, वहू यही में सुन लीन जाए कि पिल्ला बैठा कार में, मानुष ढोवे बोझ, पिल्ला बैठा कार में, मानुष ढोवे बोझ, और भेद ना इसका मिल सका, बहुत लगाई खोज। कि पिल्ला बैठा कार में, मानुष ढोवे बोझ, और भेद न इसका मिल सका, बहुत लगाई खोज। बहुत लगाई खोज, रोज साबुन से नहाता, और देवी जी के हाथ दूध से रोटी खाता। कि बहुत लगाई खोज, रोज साबुन से नहाता, देवी जी के हाथ दूध से रोटी खाता। कह काका कवि मांगत हूँ वर चिल्ला चिल्ला, और पुनर्जन्म में प्रभु बनाना हमको पिल्ला, पुनर्जन्म में प्रभु बनाना हमको पिल्ला। एक गारी सुनो भैया, गोंडम पानी काहे नाहीं गिरत रहा, आखिर बहुत देर में बरसे के शुरू भा है कि पानी काहे नाहीं गिरत रहा गोंडा मा, पानी काहे, पानी काहे नाहीं गिरत रहा गोंडा मा, पानी काहे। कि गरजै तड़पै रोज नहीं पावत रहे डोज, गरजै तड़पै रोज नहीं पावत रहे डोज, हमरे गोंडा के बन रोज करे नई नई खोज। और बीती गवा है अषाढ़, खेती खीस काढ़े ठाड़, पानी काहे, पानी काहे नाही गिरत रहा गोंडा मा, पानी काहे, पानी काहे नाही गिरत रहा गोंडा मा, पानी काहे। कि तपे सूरज भगवान, हरि लिहिन सबके प्राण, वारे गोंडा महान, निकरा जाए सबके जान, पानी काहे, पानी काहे नाही गिरत रहा गोंडा मा, पानी काहे, पानी काहे नाही गिरत रहा गोंडा मा, पानी काहे। तो यह रीजन रहा भैया, गोंडा मा पानी आखिर काहे नहीं गिरत रहा। तो यही लिए गोंडा मा यहाँ पानी नहीं गिरत रहा, खूब तड़साइस तड़पाइस सबका। और आखिर अब की छोड़ के जइबा हमके जो बहरवा ए बलम जी, अब की छोड़ के जइबा हमके जो बहरवा ए बलम जी, हमरा के पेठा दो नइहरवा ए बलम जी, हमरा के पेठा दो नइहरवा ए बलम जी। रहे के अकेल रहे काहे कइला गवना, छछने ला जियरा नइखे गोदी में खेलौना। रहे